तो गाइस, जैसे आप देख सकते हैं, मैं एक स्कूल में आ गया हूँ, जनता इंटर कॉलेज के बगल में। देख सकते हैं, बिल्डिंग यहाँ पर दिख रही है, यहाँ पर कुछ बच्चे टहलते हुए दिख गए हैं। तो आइए, कैमरामैन धरे चलो, इसे पूछते हैं। एक 26 जनवरी, हाँ बाबू, इसी स्कूल में पढ़ते हो? हाँ, हाँ भाई, इसी स्कूल में पढ़ते हैं। तो 26 जनवरी, 26 जनवरी किस लिए मनाई जाती है, कुछ पता है? 26 जनवरी तो हमें नहीं पता क्यों मनाई जाती है, हम तो यहाँ मिठाई खाने आए हैं बस। छोटू, कै तक पढ़े बाटे? 10 तक। 10 तक? हाँ। काफी पढ़ा लिखा लागत है। ई बताओ, 26 जनवरी काहे के दिन मनाई जात है? जना ठंडी ना पड़े। मादरचोद, ठंडी खत्म करे हम 26 जनवरी का। मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। महाराज, यहाँ अपना का बात, का बहुत तकलीफ में बाट्या? बीरबल, हमका तकलीफ नहीं ना, थोड़ा टेंशन है। का बात है महाराज? अकबर अली केले के फली, का बात है? रानी साहब या दुग्गी निधि का काम है? अरे यार, 26 जनवरी आई गए, भोजपुरी गाना गाई कि हिंदी गाना गाई? वैसे लौंडियन कर हिंदी गाना पसंद हुआ तो हिंदी गाना गाई। हिंदी गाना गाए दिए तो दो चार लौंडिया तो सेट होइन जइहैं, नंबर मंगिहैं कइयो लौंडिया, नंबर देके खूब बतियाब बढ़िया। लेकिन नाही, करिए के नंबर न दियब, लेकिन वो करिए बहुत ज्यादा परेशान करके रखे है, करिए के नंबर न दियब। चली तैयारी करी फिर, देखिए मतलब। तो कार्यक्रम होता है, ये बताओ राज, कार्यक्रम अच्छा लगता है कि नहीं? अच्छा है, घंटा लगा, कब लड्डुआ मिले पहले ही तो। भोसड़ी के लड्डू खा गया पहले। यार, 2 रुपया अकेले के लिए खाबा यार, गद्दारी करत है यार। बे मारा सारे एक घंटा भागी मेरे पे, यहाँ आवा सारे लड्डू खा, लड्डू खा, छुपाई मेरे चला जा। चच्चा, अपना लौंडा समझा लियो, हमारे मोहल्ले में लौंडे ताड़े जात है, नहीं काहे कूट दियो। ई माधर। अरे बप्पा, पट जिए तो दहेज में फॉर्च्यूनर मिले। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? चार कबूतर छत पे बैठे, चार कबूतर छत पे बैठे, मांगे रोटी दाना, मेरी गर्लफ्रेंड की टांगे उठाए, पिए सारा चला। तो गाइस, देखा खुद स्कूल में आइ गया ही हम, यहाँ प्रोग्राम होता है, बहुत अच्छा खासा है कि होनहार लौंडा हमका मिल गया है और बहुत देर से तैयारी करता है। ओकर चला देखी तैयारी करता का प्रोग्राम है। अब कैमरामैन इधर आओ, तो और चला हो तनी के। अरे कैमरामैन नजदीक से ले, नजदीक से। काहे की तैयारी करता है? भैया, जनगण मन करता हूँ यार हम। जनगण मन लगे बा? हाँ, 26 जनवरी को। एक सुनावा तो। रुका, रुका, सुनाई तो है। जनगण मन का नायक नहीं, खलनायक हूँ मैं। चार कबूतर छत पे बैठे, मांगे रोटी दाना। चार कबूतर छत पे बैठे, मांगे रोटी दाना, और मेरे दोस्त की गर्लफ्रेंड उठाए टांगे, पेले सारा जमाना। वो रात भर आए नहीं, हम हिला हिला के सो गए। रात भर आई नहीं, हम रात भर हिला हिला के सो गए। जो आई नहीं वो लाइट थी, जो हिलाते रहे वो पंखा था। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। आता हूँ दूर से, खाता हूँ बुंदिया, आता हूँ दूर से, खाता हूँ बुंदिया। अबे भोसड़ी की, साथ साथ बोला यार। इरशाद, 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 इरशाद। आता हूँ दूर से, खाता हूँ बुंदिया, और बैठ के कुर्सी पे हिलाता हूँ नुनिया। मादरचोद, मारब धुना जी बा तोहर। हाई स्कूल इंटर का पेपर आएगा, उनके लिए चार सूचना, चार चीज से दूरी बनाए लिए, लड़की के दुपट्टा से, बंदूक और कट्टा से, दोस्त लड़चट्टा से। अगर दूरी बनाए लिए तो अपने स्कूल का नंबर 1 कोहिरून बन जइहैं। का इतना सोचत ता खिचड़ी के बारे में, जैसे 13 दिन नहीं नहाया, गांड सिकोड़ के निकाल ले गया, से खिचड़ी ने नहा। जिंदगी रहे तो बहुत खिचड़ी मनउबा यार। ठंडी के क्रांति लड़त लड़त गांड फाट गया है, मकर संक्रांति के हमारे आड़े पे। कहो भैया यार, पार्टी मनाइ गया रहन हो। सरवन भाई, पार्टी तो कइ लीन जा यार। तो? खर्चो हम कइ देब, ऐसे कोनो बात नहीं ना। हाँ, तो काहे के दिक्कत ये है? दिक्कत यह बर्तन नहीं ना यार, हमारे यहाँ पार्टी करे के मन नहीं ना। अरे, तो यार हम कुकर ले ठाड़ है ना। अबे भोसड़ी वाले, हम तो सोचेन कि बर्तन के बहाना मनाए के बच जाई, तो सारे ले खड़ा बाटे बर्तन वो। सिंगल लड़कों के लिए कुछ लाइन हो जाए भैया जी। Okay, okay. ये बेदर्द जमाना क्या जाने, ये बेदर्द जमाना क्या जाने, हम रात कैसे सोते हैं और घर घर होती है ठुकाई, हम अपना पकड़ के रोते हैं। आप अपनी एक्स के बारे में कुछ बोलना चाहेंगे? दो लाइन की शायरी उसको बोलेंगे। बोलिए। जब उसके नींबू थे, तो सब उसके पीछू थे। जब उसके आम हुए, शहर में बड़े बड़े नाम हुए। जब उसके खरबूजा हुए, शहर में बड़े बड़े अजूबा हुए, जब उसके झूल गए तो हम सब भूल गए।